ये बहिनी, कौने ओर से चली, कौने ओर से ना चली हो? जिज्जी कही तो है कटनी कटा। अरे माई रे, ए भौजी, जान परत टेंगरिया टूट के गिर जाई। अब बहिनी चुपाई मारी के और क्या क्या चाहिए? हे भौजी, हउआ होटलवा का मनइया कहा था और काव काव चाहिए? अरे, बगैर पैसा दिए सब भाग गई। लगता है दौड़कर पीछा करना पड़ेगा। किधर भाग गई चोर कहीं की। ए, ए, कहाँ, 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 कहाँ? घूमो, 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 घूमो इधर। हाय रे दादा जी, कुल तो ठीक है होटला है बाबू, ई काहे संडासे रूम में बैठा दियो हमरे लोग का? चोरी के जुर्म में सजा दी जा रही है। क्या? ये बहिनी, कौने ओर से चली, कौने ओर से ना चली हो? जिज्जी कही तो है कटनी कटाई के खेते खेते चलो, रोडे रोडे ना चलो, ना तो मनइया हेरे निकर सकत है दतुला बहिनी। और का जिज्जी, रोडे वोडे सब शक करी कि ऐसे गाँव हुई है, खेते खेते चलो। अच्छा सुनो, चले का तो चलबे करब, चलब ना तब का यहीं रह करती है। ई बताओ दतुला बहिनी, आखिर मेलवा में से कैसे बिछड़ी मनइया तुहाँ कैसे लई गए? अरे हमार भौजी, कुल हना पूछो ना, ए बाय परी बहुत हरामी मनई रहा, जबरदस्ती मंदिलवा में बियाह कइले रहा, ओकरे बाद वहू कुल मनावे वनावे चाहत रहा, बस भी नहीं 6 बज गए, ओकरे लाग गए संडास से चला गए, फिर कहा तब जाओ तू अंगना में बैठ के बर्तन माजो, खाचा खाचा बर्तन वर्तन मजावत रहा। कहा भौजी, इज्जतिया बच गए बस। तो आखिर होशियार तू इतना ही तो कैसे ओकरे साथ में आवे का तैयार होइ गयो? हे बाबू जी, कुल घरे चली के पूछो, हमरे डर लागत है। सही कहा थी दखिनहा जिज्जी, हम कुल कुल बाऊ पूछब ठीक नाई है। मने बताओ जिज्जी, ओकरे गौवा के सरहदवे के लगे खड़ी होई के हिस्ट्री पूछत हो, अब पाँचों जनी को उठाए ले जाई। चली थरिये तोरे औरो हेरबो करी हरामी, तो पहले अभी यार बाहर हेरी की जुर्ती नहीं चला आई। हाँ, जियरा में लाग रहा तो कहे नेटवर्क पूछ ली। तो न रे तो औरो। राय पैड़ा जानत ही हो दतुला बहिनी कैसी कैसी ला रहा तू, हाँ? अरे हमार भौजी कहूँ अखिया थोरो ना बांधे रहा, ऐसे कटनी कटाक चलो वही रोटवा से अब बस वस तमाम मिलत है। चलो बहिनी घर ही पूछब फुर्सत मा। हाँ भौजी घर ही पूछ लियो कुल। दादा रे, नौ नौ लड़कन का महतारी नाई सेफ ही। जा भौजी, कहूँ कौने वरियस लागी था नौ लड़कन का महतारी, मने अभी इतना जवान लागी था हम तो रहो। हे, तो अबही फिन हेराबू, तू घबराओ ना। आओ ये लपक के कुल हाली हाली। हे भौजी, अरे तोरे लोग लपक लपक सब जनी अगवा होई गए, हम फिन पिछवा कइ देउ कि जने फिर ही चले जाए। अब ये दौड़ के आगे होई गए ना, हमरे पीछे पीछे आओ सब जनी, हम रहिया बड़े अच्छे से जानी था। इतनी अच्छा फुटर रही, तब्बो कान कैसे हेराई गए रही। वही अगवा से बसा मिली बहिनी। हाँ भौजी, तीन खेत नगबू तैसे रोडवा मिली। हे बाबू जीजी, तो हम एको रुपया नाई लेके आहे किराया भाड़ा। और जीजी हमहू। क्यों नाई लाहे तो हम लाहे का, हमहू नाई लाहे। तो मने केहू जनी नाई लाहे तो हम लाहे का? जब पैदल हेरे निकली रहन तो रुपया लै ला निकरब। हाय रे भौजी, हम तो 800-900 रुपया धरे रहन परसवा में, लेकिन तो ओकरे कोठरिया में रह गए। अरे तो बहिनी, 800-900 रुपया आने जाती तो बच के ना होती। हाय रे दादा, अब का करी, अब कैसे चला जाई? तब अब बहू आ जाई हेरत हेरत। अब का कही बाऊ, कोनो दिमाग लगाओ केहू। आखिर अगर बस वस मिलबो करी तो कैसे चला जाई? या जीजी, काऊ कही, कोनो ई रिक्शा फिक्सा कैलो, कह दो भैया घर तक पहुँचाए देबो, वहीं रुपया मुँह मांगा दियब। हे भौजी, ई रिक्शा उक्शा ना आए, भरवट चलत की तो ट्रक, की तो बस, की तो जीप। देखो दतुला बहिनी कुल जानी गई। ए, एक चीज सूझा रिया, एक चीज सूझा बड़ा बढ़िया हमरे। चल ना, बसा पकड़ी पकड़ी पिछवा लटक के निकर दिया जाए। अरे हाँ, जब ना आई एको रुपया किराया भाड़ा धरा गा है, तो आखिर और का करा जाए? अरे हमारे जिज्जी बहुत बढ़िया दिमाग लगायो जिज्जी। यही तो कहे जात बड़ा बड़कवा, बड़ा बड़कवा हुआ था जिज्जी। अब हमार बड़की भौजी दिमाग लगाए ली, यही नाते अम्मा हमार न मलकिन पुरखिन बनाए ही। ए जीजी, तब देर ना करो अब। हाँ, चल, लटक लिया जाई, बस पकड़ पकड़ी, ना एको रुपया किराया ना भाड़ा, अपने गाँव के चौराहा पर घम्म से कूदी पड़ा जाई। हाय रे दादा, ए जीजी, हुआ देखो जैसा जान पड़े आवत है मनैया। ए हाँ, पूरे हो। अरे हमार भौजी लोग भागो हाली। चलो, चलो जीजी, भाग चलो, भाग चलो हाली। अरे वही गन्ना के खेतवा में घुसर के निकल चलो रोटवा पर। चलो दादा, हाली, हाली। अरे माई रे, हे भौजी, जान पर तो टेंगरिया टूट के गिर जाई। अब बहिनी चुपाई मारी के लटकी हो तो लटकी रहो दादा, सही में तू एकदम मह से भूजे बहाए डारत हो। मने अतने गरहू बदन का हम कैसो लटकी है, तो तू नहीं लटकी पावती हो। अरे हमार भौजी का करी, सुकुआर है, कमवा धमवा तोरे लोग देखा लू तो हम आपन मौज करीला, तो हम आगे सुकुआर बाटी तो हम कैसे कितना देर तक टंगी रहा वैसे। हे जीजी सही बड़ी बयम्मर ही नंदी है ये दादा। मने अतना गरहू बदन का जीजी कैसो लटकी ही और तू नाई लटक पावत हो बहिनी दतुला। अरे हमार भौजी लोग जानत हो हम लड़कोर मेहरारू है, हर सली हमरे लड़के वाला करिया वैसा मारे कमजोरी पिरात, हम ज्यादा देर नाई खड़ी बड़ी हो पाती मेर। आ दादा के तुहा काला मड़ी अपने जीव के करिया रहो, कैसो लटका है सब तो तू लटकी रहो, सबका करिया पिरात है। हमारो दादा कचवाए तो दिए ही। अब कौनो पुलिस उलिस आई बा, बना दी सब जनी का। ए, सही है बहिनी, बहुत डरवावेली, कैसो हिम्मत बानी के वैसा लटका गा है। जीजी, पुलिस नाई, अब ड्राइवरवे निकरि के अब खदेर दी हमरे लोग का। वह चाहत ही, चुपाई मारे थोड़े दूर और रह गया, लटक नाई पावत ही कि लटकी रहा है। लटकी तो हई, का देखात है मने ना लटकी हई? हाँ, तो जैसे सब कष्ट करे है झेलत हो, वैसे तू झेलो। अरे दादा, हाँ। को ललका जीजी, एको रुपया केहू जनी के ब्लाउजी में नाई रहा, और होटलबाजी हुअत है, कहाँ से रुपयवा दे जाई? हम तो बाऊ कुछु नाई जानित, हम तो मारे होशियारी कुछु खाबे नाई करब, ना लियाना ना दियाना। हे ललका जीजी, तो चलो दोनों जनी कह दिया जाई, हमरे लोग के गैस बना बा, नाई खाब कुछु। तब और का? का खाबे तोन्हरे रे ललकी दखिनहिया? हमहू और दतुला बहिनी तो आपन समोसा और चाह मंगाए लियन है, तोन्हनो जौन कहू तौन ऑर्डर दे दी। और तू का खाबू हो? खाई लेब तो भैया लोग, बहिनी लोग, पैसा हमहीं क दिए के परी। 50 रुपया ब्लाउज में धरे है, लेकिन कबूले ना आए रहन केहू जनी से कि हमरो पैसा है लगे। जीजी हो लटक के बसा में से आयन है, हमरे जान परे घुमरी चढ़ा है, मुड़वा उड़वा देहिया हिया सनसनात है, हम बाऊ कुछ नाई खा पियब, सीधे जाब घरे सूतब। अरे ललकी दखिनहिया, तोन्हन दोनों घटक सुन्नी भा हो रे, बताओ का खाबू? आ जीजी, हमरे बाऊ गैस पकड़े है। और जीजी हमरे हो। ए मोरी मैया, वह सीटी पे जे बैठा है, तेकरे दोनों जनी गैस पकड़े है। दोनों जनी डरात ही कि हमा पैसा देक परी। अच्छा दतुला बहिनी, जौन मन आई तौन ऐसा हंसी का कही दियल करेली। ई बताओ जीजी कि मने जब बसा में बैठे के रहा तो एको रुपया नाई केहू के रहा, अब होटलबाजी करे के दाई सबके पैसा है। जाओ बउरहियो लोग, सनकहियो लोग, खाए के चुप्पे से निकर दिया जाई ना। ई तो हमहू जानी थे कि एको रुपया नाई केहू के है। हे जीजी, तो मंगा दो एक ठू समोसा, एक ठू चाह हमरो ना, कि चैया वैया पी तो देहिया के सनसनबवा मिटी जा, जौन घुमरिया चढ़ा है। ए जीजी, तो हमरो मंगाई दो दुई समोसा और चाह, कि वह खाली पेटवा के नाते गैसवा बना हुआ। नहीं जीजी, खाली तो पेटवा भर जाता, बकियन गैस वैसवा निकरे। जीजी, सही कहत ही दखिनहिया, खाली पेट छुच्छा है, तब गैसवा बनल है। हमरो मंगा दे जीजी दुई समोसा और चाह। देखियो, अब सबके घुमरियो गैस कानी के हाथ चला गए। ठीक कहा गे कहो ललका जीजी, कहे ना खइले जब रुपया नाई दिया कि नाई। हाँ तब और का। अरे हमरे जेठानी देखो अकेला बैठी ही कुर्सी पहिया, तौने पर वहीं से बढ़िया बढ़िया होशियारी भूके रही। ए, उनके होशियारी के नाई के उपाय, सही कहे, अकेला इतना होशियारी भूके रही, हमरे तो दुई मिली मिल के भूके ना। और क्या क्या चाहिए? हे भौजी, हउआ होटलवा का मनैया कहा था और काव काव चाहिए? आओ भैया तनिक सामने तो। काव काव है भैया तोहरे होटल में? बहुत कुछ है हमारे होटल में। तो जौन जौन हुए कुल उठा लाओ ना मनई। अरे, आप तो ऐसे बोल रही हैं जैसे फ्री में खाएंगी। हे मनई, ऐसन करो ना, दुई ठौरा ललकी करती, दुई ठौरा दखिनहिया करती, और एक एक ठौरा चाह, वह मेजे धरो जहाँ जोड़ा बैठी ही दुई जनी। और जौन हमरे पिछवा ही, उनहू का दुई ठौरा समोसा, एक ठौरा चाय। और हमरे दुई जनी तो अपन पाही खाते हई। हे भौजी, अभी हम चाउमीनो खाब। चाउमीन के लिए बहुत देर तक वेट करना पड़ेगा। तू जा भैया, जौन इतना कहे है ले आओ तो। बौरानी हो तू, यही चाउमीना का स्वाद लेबू। और जो कहूँ दाव निकाल के ना भाग मिला, तो पैसवा भरबू का? अरे भौजी, चहिया समोसा के दैया दाव निकाल लेबू और चाउमीनमा खा लेब तो दाव ना निकाल पेबू भागे के? चाही समोसा तक के बात रहत है तो मनई कह देत, "अच्छा जाओ, जब ना आई है तोहरे लोग के।" चार ठो गरिये दे के खदेर दिया से। और जब बम्पर खाए रहबू, पिए रहबू और बढ़न बिल बैठ जाई, तो ही बांध ली 24 घंटा करती। अरे भौजी, चुप रहो, चुप रहो, मनई आवत है कुल चिजिया लइके। हाँ तो चुपाई मार मार सब है खा लो, खिड़की के राही निकरे के दाव लगाओ। आय? अरे, बगैर पैसा दिए सब भाग गई। लगता है दौड़कर पीछा करना पड़ेगा, किधर गई किधर नहीं। एक एक गंवार देहातिन चली आती हैं, खाकर चुपके से भाग गई चोर कहीं की। ए, ए, कहाँ, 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 कहाँ? घूमो, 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 घूमो इधर। हाय रे दादा, जीजी पकड़ गवा गए। हे भैया, चाहे जौन किरिया खवा लो, भागत नाय रहन। ओ देखो, एक तो भाग रही थी और दूसरे कह रही हैं भागत नाय रहन। अरे भैया, होटलवा में खाए के बाद तुहा अगोरेन कि आओ, आओ, आओ। जब तू नाई आयो, तो हमरे लोग कहन, "हे जीजी, आप चली वही बहरवा फिल्टिया में घूमा, जब होटला ही मिले तो रुपया दे दिया जाए, आखिर वही खोए फिल्टिया।" अच्छा, फील्ड में घूमने आई थी कि फील्ड के रास्ते भागने वाली थी, उल्लू बना रही हो? अरे भैया, चोर नाई होई, हमरहू लोग के इज्जत है। अपने बहिन महतारी बिटिया जानो बाबू। हमारे घर की बहन बिटिया महतारी ना इस तरीके से नहीं करती हैं जैसा तुम लोग की हो कि चोरी से आए, होटल में खा लें और निकल जाएं। चोर कहीं की चोरनी। चलो निकालो पैसा। अब का होई बहिनी, एको रुपया नाई है केहू के लगे। अरे हमारे जीजी तो तुला बहिनी के नाते गजब गजब बेइज्जत होए के रहा। जा भौजी लोग, मने चोट चटकार खाई का आपन आपन पेट भरियो, हम्मा लगावत हिउ। अब तो जीजी आज बान्हि जाबू रात भर। अरे बपई बहिनी, हउवे बसवा वाला आवत हो। हाय रे दादा, गजब बेइज्जती भई आज। ठहरो, तुम ही चारों औरतें हो ना जो हमारे बस के पीछे लटक कर फ्री में चली आई हो? नाही ड्राइवर, तोहरे देखे में फरक होइगा, हमरे लोग नाय रहन। हाँ ड्राइवर साहब, हमरे लोग नाय रहन, मानो तोहरे देखे में फरक होइगा। आ दादा, हमरे लोग का करे लटका सटका जाई, केहू और रहा होई। अच्छा, मैं तुम लोगों को बेवकूफ दिखता हूँ क्या? सीसी कैमरे के फुटेज खंगलवाऊं चलूं? जिस रोड पे तुम लोग बस में लटकी थी, वहाँ सीसी कैमरा लगा था। रोड टैक्स डिपार्टमेंट का मेरे पास फोन आया कि तुम्हारी गाड़ी पे पांच पांच औरतें लटकी हैं, एफआईआर दर्ज होगा तुम्हारे नाम से। लोग उल्टे क्लेम हमारे ऊपर कर दिए कि तुम्हारा बस एकदम फुल था तो तुम पीछे लटका लिए थे लेडीजों को। ओवर फुल लोड और कमाने के जुर्म में हमको पेनाल्टी भरनी पड़ेगी। रुकिए, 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 अभी ये लोग हमारे होटल में फ्री में खाकर चुपके से निकल रही थी, इनको हमारा भी चार्ज चुकाना पड़ेगा। ड्राइवर साहब, कान पकड़ के कहा, उठी बैठी ली, सब चक्कर माफी दे दो, गलती होइ गई। ओ देखो, लग रहा जैसे स्कूल है कि बच्चे कान पकड़ के उठक बैठक लगा देते हैं तो सर लोग माफ कर देते हैं। अरे, इन चालबाज औरतों को माफ मत करना, वरना ये ऐसे और बढ़ जाएंगी। हमको लगता है इनका ये गैंग निकला है, फ्री में खाओ टहलो, फ्री में घूमो। ड्राइवर साहब, अइसन कौनो बात ना है, बहुत मुसीबत में रहन हमरे लोग। चाहे जौन किरिया खवा लो, चाहे गंगा उठवा लो ड्राइवर, ये हमरे नंदिया का किडनैप होइ गया रहा। हाँ ड्राइवर साहब, किडनैपिया कई कई अन्हा लइका एक ठो गुंडा चला गया रहा, गए रहन हमरे लोग मेला देखे। सही बात है डॉक्टर साहब, डॉक्टर तुहा कह दिहन, ड्राइवर साहब। दांत निकाल के हंस रही हो, कह रही हो सही बात है। ड्राइवर साहब, ये हमरे लोग का नंदी हुआ बड़ी कालीन है, हर बात बिना हंसी के कहे इनके मुंह से नाय निकरत। ड्राइवर साहब, जैसे ये हमार नंदियो हैं, ऐसे इनका माई हैं। इन्हें हेरे कत्ती हमरे लोग का घर से निकार दी और 1 रुपया किराया भाड़ा नाय दी, तो बताओ हमरे लोग काहे आपन पैसा खर्चा करी? हमको इन सब चीजों से क्या लेना देना कि तुमको पैसा दी कि नहीं दी, हमको पैसा लेने से मतलब है। तुम लोग फ्री में बैठकर आई हो, हमको पैसा दो, हमको पेनाल्टी भरनी है, हमारा भी पैसा चुकता करके ही जाना। जा दादा, कहाँ से राहु केत खड़ा होइ गयो। लोगों की बातें लगती है एकदम झूठी हैं, क्योंकि जिसके ऊपर इल्जाम लगा रही हैं कि वो गायब हो गई थी, वो लगातार हंस हंस के बातें कर रही है, खुश है। हमार ऐसे मुँह है कि जान पर हरदम हौसले में रही था। उनके बाती पे आप लोग ना आओ, वो नहीं तो फंसाई हमरे लोग का करिए रे। अंट संट काम अपना करी, खोसी गए हमरे लोग। ये जीजी, आज अपने लोग के घर मर्दवे होता तो काहे ई दशा होता, कब रुपया पैसवा छोड़ा लेता दई कर। तब और का एक दाई फोन फान करा जाता, आई जाता। कहाँ है तुम लोगों के हस्बैंड? ड्राइवर साहब, सऊदी तो। तभी तो इतना छूट पाई हो तुम लोग। जौन कहो तौन किरिया खाए के तैयार होई हो, नाई कि नाई खाए के तैयार है। करो तो, ये किरिया पिरिया क्या होता है जी? किरिया किरिया की हो? तो चाहे नंगा झोरी ले लियो। हाँ, 1 रुपया नाई धरा गा है। जब बूढ़ा उढ़ा चलत के घर से नाई दी तो अपन काहे खर्च करी? ऐसा है ना, तुम औरतों का नंगा झोरी तो लेने लायक नहीं है, लेडीज हो भी उल्टे फंसा दोगी। हाँ, सही कहे आप, चालबाज जरूरत से ज्यादा ये लोग हैं, वही चाहती हैं कि उल्टे फंसा दें। ओ देखो जिज्जी, ऐसन तो कौनो बात ना है जौन जाना था, ऐसन कौनो बात नहीं है। ऐसा करिए ना कि आपके होटल में ये लोग फ्री में खाई हैं, आप इन लोगों से जा कर के बर्तन धुलवा लीजिए, और मैं क्या करूं, अपना बस अच्छे तरीके से पोछवा लेता हूं। रोज 250 रुपया देकर धुलवाता हूं, पोछवाता हूं, इन्हीं लोगों से करवा लेता हूं वो काम। हाँ, ये बात आप सही कहे, फुल पैसा वसूल हो जाएगा। गजब नरक भैया ललकी दखिनहिया। अब चलो जवार भर एक जूठा बर्तन होटल में माजो। दादा जौन ना सोचे हो तौन तौन दतुला बहनी नाते करे पड़ा। अब ही बसो बसो पोछे पाछे पड़ी। कंडक्टर, बस लेकर आ जाओ। बस हुआ कि जान पर जैसा टरियान। ही, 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 कह के दांत चियार के नरक कह दी। फटाक फटाक पोछो। पोछी तो है। या जीजी, लाओ जल्दी जल्दी जुठवा खंगार के दे दो, छदवा में डार दी जुठवा। हाय रे दादा, करे दखिनहिया तो बौरानी है, ना उतरे वहां से। संडासे वाला वो चीज हो रिया, वहीं बैठ के संडास कई जात है। तब तो तनिक तनिक गन्हात रहा जीजी। अबहीं जीजी तोरे सखी के यहाँ फरसलिया गए रहन, तो जान पावा गा है कि संडासे बैठा वाला छेद हुए। और इतने जल्दी दखिनहा भुलाए गई फुहरियो। ए ललका जीजी, हम कोयली नाई होई कि हम फुहरियो कहो, जाने कि नाई, हमरे दिमाग से उतर गया रहा। वैसे इतना दिमाग खराब है, तू और ऊपर से ही कुल में बोलत हो। अरे हमार भौजी लोग, ये खुड़म माज लियो और चलो मिलकर धोए लिया जाए। संडासे वाले रूम में बैठा दे, वैसे तनिक तनिक गन्हात है। क्या जी, अभी तुम लोग शुरू नहीं की? जल्दी करो तुम सब, ये होटल है, यहाँ हमेशा बर्तन का काम लगता रहता है। कई लोग बैठे हैं, नए नए डिश का डिमांड कर रहे हैं, कहाँ से बना कर दें, किसमें दें? जल्दी धुलो, माजो। कुल तो ठीक है होटला है बाबू, ई काहे संडासे रूम में बैठा दियो हमरे लोग का? चोरी के जुर्म में सजा दी जा रही है। क्या करूं, जाकर बाहर बैठकर मजवाऊं, जिससे पेपर में निकल जाए ना कि होटल वाले ने पांच औरतों पर किया जुर्म? पागल नहीं हूँ, यहाँ बिठा दिया हूँ, कोई देखेगा भी नहीं और ना ही शक करेगा। देखियो भौजी लोग, कितना दिमाग बता होटलहन के। तुम तो जरा तमीज से बोलो, फटाक से माजो धुलो, यहाँ से फुटो। आई थी फ्री में खाने, इनके बाप का होटल था। देखत हो, बापे के ऊपर चढ़ा था हरामी। जिज्जी हो, माज धोए का हालिस निकर लियो, नाहीं तो अब और मनई आ जाइए होटलवा मा, तो वो कुल बर्तनवा हमरे लोग का माजे के परी। हे हाँ, जा भौजी, तोहरे बड़ा दिमाग है हो। का बहिनी ही आती हो? सही कहा थी दखिनही एक जेठनिया, जितने जल्दी होइ सके माज के ऐसे निकर लियो। आ जिज्जी, है देखो कान पकड़ी था, दतुला बहिनी का अब कहूँ यला मेलम नाहीं लइके जाबे। जा दखिनहा भौजी, कोनो हरदम ऐसे करब का कि हेराय जाब? नहीं दादा, सही कहा थी दखिनहिया, कहूँ नहीं तुहे लइके जाए वाला है। तौने पर अभी फिन सोचत ही जाब साथे। अब ना जाबे करब, ना लई जाबे ना।